पूरा ले जा, ले जा, ले जा, ले जा, घरवा में मारा। घरवा में ले जाके गोजिया गोजिया मारा, तब सुधरी। भाग रे, भाग, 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 भाग। कहाँ गइन भौजी? ना आई का? भौजी, ए भौजी! का? अरे बेला लिचकाई गइल, देबू ओबू कि ना देबू? ना देबू के मन त हम जाई। का लेबा? अरे रोज देलू, आज ना देबू? रोज तो बहुत कुछ देला, का लेबा? खाना, भूख लगल, और कुछ देवे के मन हो का तोके? ना, अरे खाना खतम होइ गल, भैया तो खाए बने। मतलब ना देबू? ना, खाना हइया ना होगा। ज्यादा कान कुछ लेके आवता, अंडा उंडा लेके आवा। हमारा अंडा खा ले तू, कहने जब अंडा देते थे। ये देखे लेटी अंडा। आ जा, पढ़े वढ़े ना जाए खा। पढ़े का, आज छुट्टी है, एतवार, आज तो रोज जा पढ़े। आज तो एतवार, उधर ओनहु काले है। आज तो जा गुल्ली डंडा खेलिए बने। चला, हमने गुल्ली डंडा खेलो ले। अरे, ई तो बज्जर छिनार है। जा घूमे आ बाबू, आइबा तू। हाँ, मतलब ना देबू? नाही, जा, जा। दिन भर रखवार परल रहाला, जातो ना। आज त अतवार पर गले मोरी माई, उधर बोलौलहू है, कैसे जाबे? अबे बहका ओका कोके भेज देबे। ये देखा, छोटा बम बड़ा धमाका, कहत ह कि हमार अंडवा बना के खाइला। ई देखा, वैसे मन त ढेर बढ़ल जात है इनकर, लेकिन जाए दा, कभी काल के देवर हउवन, अपन काम में चल जाला। ए हो जी, भैया कहाँ गए हो? भैया गइने। कहाँ गए? तोरे इंतजार करत रहली। गइने। हमार इंतजार का करत रहू? वैसे ही। लेकिन भौजी, आज एकदम टकाटक लगत हो सज वज के। सही में? हाँ, का कतो जवासी हो का? जवासी ना है। हाँ। तोरे ही चक्कर में हम कहीं कहाँ हया। का बात करते हो भौजी, हमरे चक्कर में हो? मतलब वैसे टाइम पास करे बिना अपन बोले, देखला अंडा मांगली त कहत हमार देवरा हमार बनाए दा। सही त कहत रहा। बक, सही कैसे कहत रहा है? हाँ, और का, दू ठो ओकर और दू ठो हमरो बनाए के सारे एकदम जो है ना, खा जो है ना मस्त हो जाबू। ई कहती भौजी? हाँ। सही में कतो जवासी हो का? नहीं, जवासी ना है, बस ऐसे तैयार होके दुआरे पर अपने बैठल है, और कहाँ है? लेकिन एक चीज है भौजी, साहेब कुल तो कहते रहे ना, जौन है ना, गाँव में जौन है, तोहार नंबर एक का हो, और हमें ना पता रहा। साज ओज के भौजी पूरा गाँव के देवरन के तोहार जौन है ना, एकदम बेकार करे हो। अब जेकर मन पीछे घूमे तो का करी हम? हाँ, हाँ। तो कहा थे बाजारे जात रहे हैं। बाजारे जात है? कब अइबा, कब ले? सझवा ले आऊ। सझवा ले 1-2 घंटा में आ जाता, काम रहे। कौन काम हो बतावा? चला तनी हमें घुमा लियावा, तोहार भैया गए हुअन कहीं, अइहन 3 दिन बाद। 3 दिन बाद अइहैं? हाँ। तो कहाँ बतावा, कहाँ चला? शाही किला चलबू? शाही किला ना जाबे, हाँ। बस ऐसे खेते कियारी घुमाए दा। खेते कियारी? हाँ। अरे भौजी के बात, चला, चला यार, तो ना एकदम जवन खेत घुमाऊ, तू ही याद रखबू। आवा। हाँ, चला, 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 चला। लेकिन नगद नगद दिखाया कुल। सोचे रहली चलत ही काम उम मिल जाई, कमा उमा लेब कुछ, लेकिन कमो ना मिलल है। ज्योतिया, ए ज्योतिया, देखा, ई पता नहीं कहाँ टटरा उटरा खोल के गइली ह। अमनवा! का भैया? यहाँ आओ। का भैया? तो भौजी कहाँ? अब यहाँ ते ही रानी कहाँ गई नहीं कत्तो का? तब तय कहाँ रहले? गोली खेलत रहे। अच्छे, मतलब और कोनो काम ना पढ़े लिखे के, खाली गोली खेले चल जाते हैं? आज एतवार खेल ले ते का भैया? अच्छा, आज एतवार तो गोली खेलबा। तो का बा, रोज पढ़े के तो हइये। जैसे अब घरवा रहल करने संझा सुबेरे। आज एतवार रहल खेले चला, अच्छा अब ना जाब। पर एक दाव भाई और जाब खेले। अच्छा भाई, एक दाव और जइबे? हाँ। हमें मन में ना? नहीं। अच्छा जे, तनी सुन। का भाई? अरे टटरा उटरा बंद कर दे, हम जाती खोज के आवत ही, ठीक हो? ठीक है। और 3 बजे ले आ जाए घरे। ठीक है। ठीक है ने? ओके बाद 9 बजे तक घरे रहे, पढ़ाई लिखाई करके सुत्ते खाना खाए के। ठीक। ठीक हो, जा हम जाती देख के आवत ही। चली देखी कहीं ई वाले घरा माई किहन तो ना, ना आके बैठल हिय, जहाँ मन होला तहाँ आके बैठ जाई, त घरे दुआरे के चिंता ना रही। माई, का ए माई। का भैया? अरे छोटकी आइल है? नाही, ओई घरवा न गइल होए। नाही, वहीं से तो, घरवा से तो आवत ही। त ओई घरवा देख ला। अच्छा, खाना वाना खैलू? हाँ, हाँ, खैली। खैलू? हाँ। अच्छा, तब जात ही देखी उ घरवा। हाँ, देख। टटरा उटरा खोल के पता नहीं कहाँ गायब हो। अरे, वो घूमते रहा ही नहीं। ना देले से। घूमते रहा ही नहीं, खाना पानी बेला दे देवे के चाही, तो घूमते रहा ही नहीं। अच्छा, ठीक, हम जाती देखी उ वाले हाँ, घरवा। जा देख ला भैया। कहीं बड़की भौजी के ना गइल है का? हाँ, हाँ, देख ला। ठीक। बड़की भौजिए के इनके जाने गइल हो। बरहो पुरुब पर घाम भइल बा, शरीर में जैसे घामन आई लगत बा। हम सोचे चली आराम से नहा धो के घाम लेई, भगवान का आधा अखिया खुलल, आधा बंद का दो। ऐसे नहीं कि इतना कड़कड़ा के घाम लगी। कहाँ गइली कुत्ती कहीं के? अरे, ए भौजी। का हो? का करत हो वो? देखत ना है, नहा धो के घाम लेत हिला, और का करब? हाँ, ले ला, ले ला, पता ना 10-12 दिन फिर मिले या ना मिले। तब का, एक हफ्ता पर, 10 दिन पर घाम भयला, तो सोचत ही पूरा हलोर के धई ली घमवा। काहे न के डब्बा लिए तू, वही भर ले तू। हाँ, भरी लेब डब्बा में। हैं, जब जरूरत हो तब तनी तनी निकाल के ले लेवल करा। हाँ, अगर बस करत भरे के मन करत ना, तो हम बोरा बोरिया में भर के बक्सा में रख देई, तोके का पता? अच्छा, बोरो में भराला? हाँ, अच्छा, ई बताओ, तू चलला कैसे इतना सवेरे सवेरे? अरे, वो, मैं अपने मेहररुआ खोजत रहली हो। मेहरुआ खोजत, तार मेहरुआ खेलौना भइला, काहे हेरा जात हो? नहीं, गल रहली काम से, तो कमो ना मिलल है, तो हम कहली, चली घरे खाना वाना खा ली। हाँ। फिर संझा के चलब। उ अच्छा, ई बतावा, घरे रही कहाँ? उ जब 13 जने से मुँह मारा था, तो घरे रही कहाँ? कतो उनके गाड़ी पे, कतो उनके गाड़ी पे, यहाँ बूढ़ के, जवान के, सबके गाड़ी पे तो उ हमेशा टहरला रहला। तो उ मिली कहाँ घरे तोसे एक क्षण के? अरे, ई कौन बात करत हू? अच्छा, तू मेहरारू खोजे था, तो तोहरा ई दिमाग ना कमा, मेहरू गइल तो कहाँ गइल? अरे, हम कहली गइल होई, गउँवे में होई कतो। जा पता करियो, केकरे घरे ह। अरे, गइली तो बड़की माइयो के यहाँ गइली है, अब तोरी के यहाँ अइली है। हाँ, तो बड़की माई के यहाँ गइला, काकी सब तो खोज के आ गइला, ना मिलल ना? नहीं। तो एक इतना से नहीं पकड़त, उ गइल कहाँ? आज उ आवे, आज उन्हें लतियाइब कायदे से। का लतियइबा? आज लतियइले होता, कचरले होता, तो आज मनबढ़ू ना होत, बहुत मनबढ़ू निकल गइले लो। कहली शादी कइला हमरे बहिनी से, तो ना शादी कइला। तब तोके मोट का बड़ी के चाहत रहल ना, मोट का बड़ी के लिए भैंस करिया लेके घूमा बान्ह के घरे में, का करे के? अरे हमार बहिन पतील ललका मोटात ना का खा पी के? अरे गोर इतनी लंबी चौड़ी हमार बहिन रहल, बस खाली तोके मोट चाहत रहल। का मोट रहल तो का कुश्ती लड़ाला का ओसे संझा सबेरे? कुश्तिया लड़, गद्दा के जरूरत ना पड़ाला ने। हाँ, गद्दा के जरूरत ना पड़ा तो गद्दवा लेके वो ओढ़ा, दसावा, जा खोजा तो 72 जन से मुँह मारा तो वो जुट कर तो के मिली जा, ये करबा तू। जा खोज आवा तब, का बैठल है, जा। नहीं तो कत्तो मतलब आइडिया है कत्तो कहाँ गल हुई? अरे जा, हउए एक नाई जौन करियवा का जिनका ओकर नमवा करिया का पतील का, हम देखे वही के इशारा ऐसे ऐसे करत रहला तो वो आयल है। अब जहाँ लिया के गए लो, जा देखा उ खिरहरी कत्तो होई घूमत। उ तो बदनाम हउए, तोके ना पता है, कुल जानत है ना जानत है। अच्छा ठीक है, जा देखा उधर गइल, उधर जा देखा। ठीक। आज पाइ गेली तो आज उन्हें अरे तोरे सुधारा इबा ना कर, अगर संझा सबेरे ओके लेता दुई बेरी, दुई मुक्का संझा सबेरे कसता ना, तब उ होश में आ जात। उ खुद ही मनबढ़ू मेहरारू है, सास ननद हई नहीं तो ओकर केकर लाज डर है, घूमबा करी मनमान ना। तू दिन भर जगार रगड़ा, ई लेके भतार अपन घूम। चला, आवा भौजी। आवा यार, तोहे ना एकदम घुमाउब ऐसे ना, तू याद रखबू कि हाँ, कहाँ घुमावत रही। ई लहसुना, सुना केकर हो, बहुत चौड़ा चौड़ा है। लहसुना? लहसुना भौजी के बाटे, पतिलकी भौजी के बा। पतिलकी के? हाँ, ओन्हा के बाटे। त उ त कहाँ गए नी नो? लौकत घरवा होइहैं जौन हउवे। मजे के समय बीतल जात हउवे। हाँ, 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 सही कहत हउ। कहो, ए दीदी, कहाँ जात हो? ये आइली है तनके तोरे खेतवा कहीं जात रहली है, खेते तनी देखे। जात रहली है खेते, इनके लिए आ जात ही तनके गई चला खेते ओते तनकी देखी आई, ये ना खेतवा वहीं है ने। हाँ, कहो दीदी, भैया के छोड़ के इनके लेके बड़ा घूमत हउ हो, देखत हिला। तोहू चला घूम ला हमरे साथे। अरे बाप रे, हमार आदमी छोड़बे न करी, हम तोरे साथे कावा नहीं घूम सकत हिन, तोरे साथे। तो का भाई, का दिन तोहू चला, तोहू घुमा दे बाहर बगीचा। नहीं, नहीं, हमरे पास इतना काम बा, अब हमर लहसुन निराव बाटे, देखत है यार, बहुत काम बाटे। देखत है, हमार अथुआ फिरंगी भयल उने। आ, तोसे तो कम में आइला। हमसे कम का रहा? जानू? जी, एक चीज बता दी, ये वार है ना, हाँ। पहले मोटवार रहे, हाँ। भैया ऐसा नहीं ना, एकदम पतीले हो गए। सही में? सही में एकदम। अच्छा, अच्छा, ई ना कहा था कि मोटवार होई के आले खटत खटत तोरे गउँवा में पतील हो गइल, हाँ? तू अपन खटलू, दूसरे खटलू। खटत हिला जाना कि तोरे नियर फिरंगी त ना आइला ना, ए बगल घूमत त ना आइला ना, दूसरे के लेके अपन भतार छोड़ के। घूमिया तो हूँ, अरे तू घूमल लालू तब घूमब तो कौनो बेजा। अरे इनकर आदमी गहन काम करे। इनकर आदमी काम करे गए हैं, काम करके उ बेचारू आए होइहैं घरे, जाने कि अंते घूमत हैं, एक सुबेरे से निकल जाइए, बना लिए, खा लिए, बस निकाल देइए ठाट लगाई के एकदम। ए बगल, ओ बगल हमेशा। के बगल, ए बगल। चलता, एकर किन का खड़ा है? चला, चल, चल। हाँ। हमेशा संकम चूर रहा है, ए, संकम चूर ऐसे है, ये उछिनार बदमाश देश के। हैं? ए, जाए तू, छोड़ तू, जाते हम अपन काम करें। ए भैया, हमारे इतना सीधा साधा बाटेन, ये पाई गइन हर जाओ, इतना बढ़िया मनई। आ एकदम जान है कि जब देखा तब हुए चंदू के लेके, जान है गावड़ी के संगे हमेशा घूमते ही रहत हिन। इनके कौनो काम ना, हमारा एकदम बहि गए हैं। छिनार देश के जान है कि, हैं? सुबेरे टिप टाप कर लेइहैं, बनाई लेइहैं, खा लेइहैं, पता नहीं खाना पीना देत होई कि न देत होई। से हइया है, देखे में करिया भुजल मूस नियर बटबो कइनी, घमंड एतना बाटे, जान है कि जाते नियर दिन भर बस घूमते रहने, ए छिनार निकलतउ नाई बाटे। हट, चली देखी हमार बकरिया मेमियात होई, का बताई, कुछ समझी में ना आवत हउए। ओ तबियत पानी खराब चलत हउए ए समय। चलत है। अरे काहे ना, एक तो करिया कोतरा बटबा कइने, ऊपर से घमंड एतना देखावत है, एक तो छिनरो भौतिन ना, बिना बुलावे अइतिन ना, ये निहात कह रहे हैं हरजाहा देश के। पता नहीं कहाँ चली गए, मिलत ही ना हुए। ए छोटकी। का भैया? अरे अपने दीदी के देख लिए? हाँ, दीदी के तो देखली हो, हमरे वही खेतवा ले जाना कि गावड़ी के संगवा घूमत रहनी है। ई हरामखोर ने। अच्छा ठीक होता, जे घरे जे, आज न त लतियाई हम सारे, आज मिले खाली। अरे पावत है सरकारी रुपया घसघसाए के बनवावत है कि हाँ, घरे के लगत त पिरात हराम के हो गए, लेकिन तब पब्लिक के सोचे के चाहिए ने कि मान ला हम सब वोट देली तो उनके देवे के चाहिए ने, खाली तू दे रहू? हाँ, हम दे लाली उनके जाके। वो नहीं दे दू, जो ना हमें ना दू। हाँ? वोट देवे गए लाली है। अच्छा, वोट दे रहू है? हम तो कहे जो ना कुछ दूसरे दे रहू है। लेकिन तो चलिए भौजी। चाउमीन खीबा? चाउमीन का तो है जो ना, वो था खियाऊ, का बोलत हैं? अरे, खीरा। खीरा खियाऊ। का बा? झुनझुनी, चिउटा काटत का? कहाँ? देखा, पैरवा में देखा, देखा। हाँ, हाँ, काटत है। अरे, का रे, ए हरामखोर? हाँ? तोके हम घरे खोजत ही, आ तैं यहाँ का करत ही? आई, एके गबड़िया के संगवा का करत ही? अरे बस भैया, गाँव घुमावत रहे, गाँव। आ लाली, हाँ, खेत देखे। कब कहाँ ली तैं? 10 मिनट होत, 10 मिनट ने। हाँ, बस। हाँ? 10 मिनट होत है। अरे गउँवा घुमावत रहन के भौजी, तई घुमाई दे। कहला 3 दिन बाद आए तो हम कही कि लेके चला तनकी घुमा दा खेतवा तो देख आई। हम कहली 3 दिन बाद आई। हाँ, हाँ? चल गए, कैसन लौट गइला है तू? हम कै बजे का आली? कै बजे का आइला है? हम 8 बजे का आली। कै बज के कै मिनट होत है? इसमें जो ना 9 बजत बाटे। बस घुमाए भैया, सोचत रहे जो ना तई घुमा दे, बोर होत रहे। खानवा वानवा काहे ना बने? चल अब, अतः बे। हाँ? हमरे मेहरारू से बहुत दूरे रहल कर। आज के बाद अगर देख लेली ने, तोर हाथ गोड़ दूनो मार के सरऊ तोड़ देब। चल भाग। बड़का मेहरारू वाला भा है कि? भाग ने, ते ये बैग के, खाए भरे के। चल। यार देखा सरवा पहले बतिया सुनो। साथे रहा। बहुत मन बढ़ाला, बहुत मन बढ़ाला। हाँ, चल। चल, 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 चल हरामखोर। का कैली इतना कर? तोर आदत सुधरी ना? हाँ, आदत सुधरी। का कैली है मालूम देते कहीं है, अथवा ढंग से खड़ी रहो। तोर आदत ना सुधरी? का मार के भैया ललवा फोड़ नहीं। अरे हाँ, मरबा समझला बहुत। हाँ। ये तो गलती ना कैले, माने उसे घुमा देन त का भइले? तो घरा छोड़ के जेबी कट्टा मारा बाबा, बाची से मारा भाई से। का बचत मार, का बन्हुआ लेके आले, का खरीद लेके आले तू? हाँ? आवाज तो, अब बुलाए ने तोरे भाई बाप के, तो यहाँ से भगइबे करब। अब तोरे संगे हमार ना बीती। तो का दूसरे के रख ले होबा, तब ना छोड़े का थे? हाँ? हाँ। तो अपने मन का घूमी ऐसे? काहे ना घूमी खेत कियारी, काहे ना घूमी हो? तो खेत कियारी ला घूमे लायक है? काहे ना घूमे लायक है? मिल गइलिन का? हाँ। कहाँ उड़द भी सोत रहनी अरे, वही गवड़िया के संगवा चोर छिनरा के। उ तो छिनरा है, ये बहला है, वही के साथे इहो बहि गइला। तो से काली न वही के साथे बहि गइला। बहुत इनके मन, कैसा ना हो बहनी, तार आदमी ऐसा हो बकरिया हाँ, बड़ी, तू बड़ी आइल हो, धनखिन बनाए जबान लड़ाई दी। हाँ, धनखिन बनाए आइल हो, जब बहिन बिहत रहलू है ना, कितना दिन रखले रहने के ना जानत का तोर बहिनिया के? ए, फालतू ना बोलो। वो कहवा पे लागल है तू। वो कहवा पे लागल है। अब बोलू ना तो अपन मारा, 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 2 लाख। ऐसे मारो, अपन नकलो फुटिन जाए। नहीं, नहीं, शरम, ई बतावा, ऐसा हट्ठा कट्ठा तार आदमी। काहे तो ही ले ले लो, और तू भी हवा के काले के गिरे रहो। का करे गल, घूमा गल, टीवी आवा। तनु दोना चटा दे। जबान लड़ी भी, जबान लड़ी भी, जबान लड़ी भी। मारा लायक काम ना करत हो। जबान लड़ी भी। मारे लायक काम का तू अभी चौधराना कर रही है। चल, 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 चल। सही बोली ना, गलत ना बोली ना हम। अब तने। तोरो देखले है, बहुत गिन ए, समझलू? ए, बहु बात बोला मत। का बहु बात ना बोली? तोरे मतिन हम थोड़ी है ना। कतो रजाई में, कतो रहरी में पकड़ा तू ना कि जानते का? अरे, वो कहवा लगल हिन। हम अब बोलने तो मारब क्यों नहीं, क्यों नहीं है? हाँ, तो हाँ, चल, तब तो यहाँ से ले। अब तो ये भाग। हमरे घर में आए मत, कुत्ती हरामी। आज के बाद हमसे तुझसे कौनो रिश्ता ना। को भगा काहे देला भैया, भाग गइल है। कहाँ जाई? हाँ? बहुत आदमी का तो है, आदमी का कहाँ जाई? हैं? चल, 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 भाग यहाँ से। हमसे तुझसे कौनो रिश्ता ना। तोरे मारे ना तो डंडवा उठा, उधर मरता, तू डंडा सुधर जा। ना मारे, मारे ई। मारा, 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 मारता है तो बढ़िया से मारा, मुँहवा तक तक। अरे, ए, हुर दे पैसे मुँह। अच्छा, हमसे मत लगे। हमार आदमी तोरे मत करे, हमार आदमी में काट के फोड़ तोसे हमसे कौनो रिश्ता ना आता, जा यहाँ से। तोर माई से रिश्ता है का? ना जाब, हमसे यहीं कोई ना। काहे जाई, ना जाब हम। काहे ना जीबी? अपने मन करे थी। हाँ, रहब अपने मन। यहाँ हमरे घरे में रहा को, तो हमरे मर्जी से रहा को। नहीं, नहीं, तो अपने घरे भौजाइन के लेके कथो गाड़ी से कथो, कथो, अच्छा। दूसरे का फिर मेहरारू को बहुत जाने बनवा। ए, तू ये तो छछूंदर मेहरारू क्यों उनके साथ जाए? हम तो घरे गए, घरे के भौजाई घुमावत, लेकिन तै तो बाहरी के संगे घूमत है। हाँ, ई बाहरी के साथे घूमत है। जबनिया सुधार हमारा कुत्ता बोल, वो तो भच से मारा वैसे। भाई कुत्ती है, जौन चढ़ावत है, समझे ले? चढ़ावत ना है। अच्छा कहत ही, तोके बुरा लगत है ना, हमार बतिया मरचा लगबा करा तोके। हाँ, बहुत है, धनखिन बने ने। अब बोलू तो भाई, गुस्से को तो चल भाग, ये भाग। ना भागब। के बुलायस तोके? हाँ, के बुलायस? जाए दे भैया, का बोलत है आज जान के। जाए दे भैया, का बोलत है? ई कौन बात है बहिनी? ए गलती करत है ना, तो भैया को समझाओ। गली गली खोजी है इन्हें सब। का करबा जान के? भागत रहे ले, का गली गली खोजत है? इबे करी रे। सारा दिन अरे तो यहाँ माइक बैठल रही, घर रखाई का हम? घर रखाई। तू तो 3 दिन बाद आवे वाला रहा, कैसे आ गेला तू? काहे नहीं है? अच्छा। जाई देखो, हमरा जाई, माइक बोला बहुत जरूरी हो गई। 3 दिन बाद आई तो हम तो 3 दिन तक अरे हम तो देखा नहीं तो अपने सरसोईया के लगवा तब आ जा। सुन ला। आवाजिया सुन लिए तब आ गए। सरसोईया के लगवा पकड़ाई लेनी, और सरसोईया के लगवा का करता लिए रे? सरसोईया के मावा गाली मेड़वा धे क्या और कैसे? तो अरे तो मेड़वा धे के तो तोहे घरे रहे तो मेड़वा धे के का घूमत? अरे माई रे। आवत रहनी है भैया। मार, मार के बन गए। मार, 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 बहुत बढ़िया से मारा, बढ़िया से मारा। तू नहीं भागा, हमरे घर में झगड़ा इनने लगाओ, भाग। के झगड़ा लगाओ तो? ले जा, सीधे हुरा, ले जा, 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 घरवा में मारा। घरवा में ले जाके गोजिया, गोजिया मारा, तब सुधरी। भाग, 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 भाग। कहाँ? के? छोड़ गोजी, गोजी छोड़, गोजी छोड़, नहीं मार के मुआ नहीं तो। तू है, चला घर में बताओ। काम में घर में मत गिरे। चला घर में। चला घर में। चला घर में। घर में। आ रहा हूँ। चल घर में। अरे, अरे, भैया, ये का करत है तू? अरे यार, लेत हई। अरे, बाहरवा का लेत है? 4 दिन देख ली, तो तोर इज्जत को लुटा जाई, जा अंदरवा लेता कहीं नहीं। अंदर ले जाई? हाँ। चल। अंदर ले जा। ले जा चाप के।